देखा तू बसंती दीदी, कतना पटरी बैठत है तीनों देवरान जेठान मा। अरे हाँ रे चंपवा, देखित है, जब से हम सब चली गवा गए, तब से तीनों जनी यक होई गईन। हाँ दीदी, देखा तू कतना हिल मिल के तीनों जनी रहत ही, न कहियो झगड़ा, न कौनो झंझट। और देखो ई तीनों देवरनिया जेठनिया जैसे बहिन बहिन रहत हुए। अरे बहिनी, तीनों जनी यक भइन, तब तो माई से बजते हईन। सही कहा तू बसंती दीदी, जो तीनों जन मा फुटमस हो जाए ना, तो केउ न केउ तो माई का मनबे करिहैं। सही कहत ही रे चंपवा, चलो आज तीनों जनी मा यहाँ कटा जुझ कराइन दीन जाए। हाँ हाँ दीदी, सही कहो, जब हम सब आइन गवा गए हैं, तो कुछ ना कुछ हंगामा तो कराइन दीन जाए। काहे से दीदी, हमें इनके सबके हंसत देख नाई जात है। अरे बहिनी झिनका, आज हमार पकौड़ी खाए मन कहत है, तो तनका भर चलतिउ गरम गरम छनतिउ पकौड़िया और बढ़िया स्टैंडर्ड चाय बनौतिउ, तो खावा जात और पिया जात चाहवा। हाँ हाँ मोटका, आज जितना तुम्हें चाय पकौड़ी खाए क होए ना, उतना खाए लियो। कैसे बहुत जल्दी तोहरे तीनों जन मा हम फुटमस बझावे वाली हन, एका जाने रहू। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो हमरे मन के बात छोड़ लिहियो। पकौड़िया हमरो बहुत दिन से खाए मन कहत है, लेकिन यह सोचत रहन कि वो कहा है तब बनाई। अरे झिनकिया, कहे होती तो हमहीं बनाए देत पकौड़िया, बहुत दिन से हमरे मन कहत रहा खाए के यहाँ। वह देखो, पकौड़ी सबे खवासी रहिन, लेकिन एक्को चक्कर केउ नाव नाय लिहिन। अरे झिनकी, आज बनाए डारो पकौड़ी और बिहान ले अइबा अरुई का पाता, बनाए डारो सहिना और कढ़ी। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो हमरे जबनिया के बतिया छुअर लिहो। बहुत दिन से हमार सहिना और कढ़ी खाए मन कहत रहा। जहिया बनाओ खोए बड़की जिज्जी, तहिया हमें बतायो। बहिरा काकी के पिछुअरवा ना बहु पाता सुन्नर सुन्नर लाग है, हम जाब तूर लेबै। हाँ हाँ ठीक है, हम जाइथे दाल वाल भिए देबै और दुकान चली जाओ, सहिना के पाता ले आयो और भिनहुका उठ के तीनों जनी मिलजुल के बनाई लेन जाए। हाँ हाँ बड़की जिज्जी, तू टेंशनिया ना, हम सहिना के पाता ले अइबै। हाँ बहिनी, तो बिनावे सब मिलजुल के बनाई लीन जाए, तब खाए पी के तब बहिरियावा जाए कहूँ। हाँ हाँ बड़की जिज्जी, जब तू सब मिलके घर के टहल करवाए लेबो, तो हमहू चलबे तोहे सबके साथे घास वास कटवाए लेबै। अरे मोरी मैया रे, अतना सुला तीनों जनी मा। अरे दीदी, बहुत हाले नेन्हन मैया दुश्मनी डावे परे, बहुत तगड़ी वाली दोस्ती होई गए है तीनों देवरान जेठान मा। जा चंपा बसंती दीदी, तुहे दोनों जन का तो खुश होए के चाही कि हमार तीनों भौजाई मिलजुल के घर के टहल करत हीन। सुल्ला से तीनों जनी घर द्वार संभारत हीन, और उल्टा तू दोनों जनी जलन करत ही। ई बताए दो चंपा बसंती दीदी कि जब तीनों जनी सुल्ला से रहिहैं, तब बा तो हमें सबका आए गए एक लोटा पानी पूछिहैं। ए गुठलिया, तू ज्यादा ज्ञान ना बांटो हमें सबका। न इन्हें तीन जन का देख के कब्बो खुश भयन है और न कब्बो खुश हुअब। हाँ दीदी, सही कहत हिउ, ये तीनों जनी सुल्ला से कब्बो ना रहे तब्बे नीक है। जब ये सभे सुल्ला से रहत ही तो अपने सबके जीव का नरक कइ दियत ही। हम तो भैया भौजाइन के ओरी रहब, तोहे सबके ओरी ना रहब। हाँ, नाहीं तो जब्बे आवत ही तब्बे झगड़ा करवावत हिउ। हाँ हाँ, तू जाओ भौजाई के चापलूसी करो, लेकिन एक बात बता देते गुठुल्ला कि हमार सबके बात एको लीक नहीं हुए चाही। हाँ, नहीं तू जाने रहियो कि झोटा तहार उखाड़े लियब। हाँ, जो तहार सबके मन हो तौन करते नहीं, हम का करे जाबे केहू से कहे। हाँ, तो बस आपन मुँह बंदे किहा रहियो। चल रे चंपा, चल कुछ करा जाए, चल। आओ तीनों जनी, आज बढ़िया झगड़ा लड़ाई थे तोहरे तीनों जन के बीच में। कैसे लगी, हाँ कैसे लगी, कैसे लगी हो रामा, कैसे लगी चटनी बिना पकौड़ी, कैसे लगी? अरे बहिनी, आज एक हफ्ता से हम आम लाए के धरे हैं, लेकिन एको दिन संजोगे ना बैठा कि लाओ चटनी बनाए डारी। लेकिन जब आज बनता है पकौड़िया, तो लाई जाई बनाए डारी चटनिया। और जाई बहिनी दलियो भेदी, नहीं तो कहूँ भुलाए ना जाई। हाँ, काल हमें सबका सहिना बनावे खाए। बहिनी जम के खाए ले यही उमर में यहाँ, नहीं तो जो कहूँ बुढ़ापा आ जाए, तो दतो कमजोर हो जाए और पेटो कमजोर हो जाए। जो बहिनी खाओ चाहे तो ना खाए पे, यही से कहते जहली की उमर है, तब तक खाए पिए टन्न रहाए। जाई बहिनी दलिया भेज देई, नहीं तो तुझसे सबसे बतवाए में बाह जाबे, तो भुलाए जाबे। जरा जाए बहिनी, पता नहीं कहाँ दलिया धरे हैं। अरे हो देखो, वह धरे हैं। चली बहिनी, यही कठरा में भिए दे दलिया। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। गए मोटको गई। चली बहिनी, अपन काम कइ देई, जोने हुआ तीनों जन मा कटन जुझ। अरे बसंती दीदी, हाली करो हाली। हाँ, रह जाओ रे, रह जाओ, जाइत है। अरे चंपा, देखे रहो, केहू आए तो बताइस। अरे बसंती दीदी, हाली करो हाली, झिनका भौजी आवते हईन। अरे दीदी, तू तो ठिकवाए लायू। अरे चंपावा, हम ठिकवाए लायन। अरे बसंती दीदी, तू चमेली भौजी के रुपया चोराए लायू। ए गुठला, ए जहाँ खड़ी है ना, वहीं खड़ी रहो। अगर केहू सांस लेबो ना, तो फिर जाने रहो। हाय रे मोरी मैया, ई तू ठीक नाय करते बड़कनी दीदी। हाँ हाँ, रह दियो, हम सब जानित है कि काव ठीक है, काव नाय ठीक है। ढेर हमें ज्ञान ना बांटो। अरे दीदी, भगवान से तो डराओ, काहे एने भौजाइन के साथे करत हियो? चुप, चुप पर रहो गुठल्लो, जहाँ हो तहाँ खड़ी रहो। बस हम जौन करी थे, हमें करे दियो। बस तू खड़ी खड़ी हो देखो और मजा लियो। अरे जाओ बड़की दीदी, तनका भर भगवान से तो डराओ। भगवान ना भगवती। या ले रे चंपा ले, ये पैसवा लुकवाए ले। हाँ लाओ दीदी, लाओ लुकवाए ले। गर्मी के दिन आए हमार पिया, हाँ गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए। जाई उन्हें रुपयवा दे देई, हमार किस्तिया जमा होइ जाए, तब जाई पाता वाता तूर के लाई बिहान सहिना बनावे खातिर। हाय रे मोरी मैया, ई कुल पैसवा हमार का होई गवा? अरे बहिनी, ई तो गजब होई गवा दादा। अबही कल्हिया रतिया मइहाँ हम कुल रुपयवा उठाए के अपने पर्सिया में धरे न बहिनी, अब आज का जानी का होई गवा? केहू आयु तो नाई रहा बहिनी आज हमरे कोठरिया मइहाँ। अब का होए बहिनी, हम किस्तिया कैसे भरब? अरे का भवा चमेली भौजी, का हेराई गवा तहार? अरे तुसे का बताए बसंती बहिनी, हम 5000 रुपया धरे अपने पर्सिया मइहाँ, पता नहीं का होई गवा। अरे हमार बहिनी, अबही हम कल्हिये धरे न, केहू हमरे कोठरिया मइहाँ अइबो नाई किस, अब हम केका कही के लइ लिहिस? अरे हे चमेली भौजी, हम जानी तो तहार रुपयवा के लिहिस है। अरे जानत हू बहिनी, के लिहा हमार रुपयवा? अरे चमेली भौजी, अबे थोड़ा देर पहले तोहरे कोठरिया मइहाँ मोटका भौजी आए रही, का जानी का कुछ देरिया तक हेरे तोहरे कोठरिया, और जब निखरी नहीं तोहरे कोठरिया में से, तो अपने अचरवा में पता ना का बांध लेके जात रहीन। हमें तो लागत है भौजी कि वही तहार रुपयवा लेके गईन। बहुत सही बसंती दीदी, बहुत सही, बहुत बढ़िया आग लगायू। हाय रे मोरी मैया, हम बड़की जीजी कता नीक मनई जानत रहन, और ये हमरे साथे इतना बड़ा धोखा किहिन, यस विश्वासघात। भला आग लगाए थे, अब लड़ाई दोनों जनी। हे चमेली भौजी, देखो हमार नाव ना आवे चाहिए, नहीं तो जाके कह दो कि वही बसंती बहिनी बताइन है। अरे नहीं नहीं बसंती बहिनी, तू चिंता ना करो, तहार नाव ना आए। लेकिन जाइत है अब्बा मोटकनों से पूछित है कि कैसे वह हमार रुपया चोराइन। कि तो आज मोटके जिज्जी रहिहैं कि तो फिर हमहीं रहबै। के सोई दीदा चप्पल ठारिन कि हमार 5000 रुपया निकाल ले गई, ना पूछिन ना जाचिन। जतने हम मोटकनो कहा नीक समझत रहन, उतने ही बेकार ठारिन। अब्बे हमरे घरे आज नीक के झगड़ा होए। अरे वाह रे बसंती दीदी, गजब आग लगायू। मजा आई गे रे चंपा, मजा। जाओ दीदी, पता नहीं कवन मेर नंद हयू तू सब है कि भौजाई लोगन का लड़ाई लड़ाई खुश होत हियो। ए गुठला बहिनी, हे ढेर सत्यवादी ना बनो, बस खाली हमरे सबके साथे रहो और देखो, मजा लियो। कहाँ गई है मोटकनो? कहाँ गई? मोटका जिज्जी, हे मोटका जिज्जी, कहाँ हयू? अरे का हुआ रे चमेलिया, का गोहरावत हयू? मोटका हथियो चट्टिनिया, तू हमार 5000 रुपया चोरा लाई हुआ, तैका पूछत ही कि का हुआ? हाँ? 5000 रुपया? हाँ, सुनते भर में हवा निकल गया है। लाओ हाली से दे दो मोटका जिज्जी, लाओ हाली से दे दो, ना तो अब्बा तहार भद्रा उतरिन जाए। हाय रे मोरी मैया, देखत हियो का चमेलिया का? अरे बहिनी, हम तहार रुपया लेके ना आए हन। देखो बड़की जिज्जी, भाई तुसे हम इज्जत से कहित है, हमार 5000 रुपया दे दियो, ना तो भाई नीके नीक हमरे मुँह से सुनबो। अरे हो देखो, इनका चमेली भतार काटो का है। हाय रे मेरी मैया हो, गजब मजा आवत है। अरे अबही कहाँ मजा आवा, अब्बा जब झोटी झोटा हुए तब मजा आए। जतने हम नाय बोलित है, उतने तू हमरा खोपड़ी चढ़ी जाती हो। जब हम तुसे कहित है कि हम तहार रुपया नाय लाए हैं, तब तू काहे नहीं मनती हो? ई बताओ मोटकनो, तू का करे हमरे कोठरी में गए रही हो? का करे गए रही हो, काव लिए ला दे? अरे चमेलिया, हम उहे दलिया भियावे खातिर लावे गए रहन, जौने से सहिनवा बने। अरे तू दाल लावे नाय गए रही हो, तू वही बहाना हमार रुपयवा लावे गए रही हो। अरे चमेलिया, हम कौन किरिया खाई रे कि हम उहे दलिया लेके आन है, कठरवा लेके चली आन है, वो देख लो जाइके दलिया भियाए हन। राम जाने गंगा जाने केकर किरिया खाई हम रे चमेलिया, तू जो हम रुपया छुएन हुए तो। चोराए के बाद में सब ऐसे कहते बड़की जिज्जी, आखिर ई बताओ तू हमार रुपया ना लेके आयो तो लेके गवा के? अरे चमेलिया, हम नाय जानित रे कि तहार रुपया के लेके गवा है, लेकिन हम लेके नाय आन है। हाय रे मोरी मैया, गजब हमार भौजैया बाजत हिन हमरे दीदी उदी के जाती। ई का होत है अम्मा, हमें तो कुछ समझइन में नाई आवत है। काव कही रे, हमरे अबही तक कुछ समझ में नाई आवा। मोटका जिज्जी, हमें आखिरी चक्कर कहित है कि हमार रुपया दे दियो। भतार काटो, जब हम लिहे ना है तो तहार रुपया कहाँ से दे देई? रह जाओ मोटकनो, तू ऐसे ना मनबो, जब तुम्हें एक आध पटकना देबे तब तू मनबो। हाँ? अब बताओ मोटकनो, देबो हमार रुपया कि ना देबो? अरे चमेली भतार काटो, जब हम कही तो तहार रुपया नाई लिहा है, तब काहे नाई मान जाती हो? अरे बूढ़ा बचाओ, अरे बचाओ रे झिनकी, अरे गोहार लागो हो गौवा वाले, हमार देवरनिया बौराए गए हैं। हाँ? Oh, no, no.